है। बगिया पहुँचब कि ना पहुँचब हम? अरे राम हो। यार, बहुत ठंडी आज है यार, जड़ातो बहुत है। अलुइया लागत हमार पर गया है यार। चली देखी तो न हो आज कतौ। बाटी चोखा के बनाए ली तो यार ठीक रहन, ठंडी में है, बाटी चोखा खावा जात बनाए बनाए। यार, कौनो देखातो नहीं मिलो। एक ठो तो आवत है यार, हमका लगत अंधारा आया आवत है का? देखा हो, के है? अरे। के है खड़ा है रास्ता में? अरे यार, हम तो उमेश है, तू कहाँ जाता? अच्छा, उमेश है का हो? हाँ। अरे, ऐसे जात रहे खेतवा में, देखे आलू वालू तैयार हो गया कि नहीं यार? आलू वालू तैयार हो गया, एक काम कर बे। कौन काम तू करावे चाहता है ठंडिया में यार? यार, है जड़ात। तो का करी? चलते आज बाटी चोखा बना ली बाजार। बाटी चोखा बनाए खाए के मन करता है का? हाँ यार। हमरो आज सुबह सोचते कुछ चरफर चीज मिल जात। तो आओ कि चला जाए, कहाँ बनावा जाई? चला आवा, वही बगीवा में बनावा जाए, लेकिन ई बतावा। हाँ। दू जने मजा ना आई है। चला देखा, कौनो मान ला मिल नहीं रास्ता उस्ता में, तो जैसे हम मिल गए, तू का वैसे की और मिल लिया, चला जाए। चला आवा, ना? चली देखी। मगर हमरे खेते का आलू ना खोदे भाई। अरे बे, हमरे खेते में आलू आ जाए, खोद लाए तो। हाँ। ठीक है, खोद लो बस। तो चला जाए हो उमेश? हाँ, चला आवा, चली जाए यार, बना खा लेवा जाए। ले फिर चला, पकड़ ले, तब पहुँचा ले, लिया चलता नहीं कर ढांग उनंग जाए। चला यार, एक तो ये अनहरा का भाई ने ठगावे के परत आए हमका, आगे देखा का का होत है हमरे साथे। का नी कहाँ से नीक सुख ना मिली है, अंधरा ही धोंधर हमका अरे मिला। यार, भगवान अब बना देना ना, तू तो मार ताना दे पारा बाट्या यार। चला ठीक नहीं है। चलवा वहाँ तो ठीक है, नहीं। चला, अब तो आइन गया यार, अब कहाँ तोका छोड़ब, तू चला। तो मार मारत, हार मारत बुराई करे है। जा, अबे तुका एहू नहीं पता है, तहाँ सड़ुआइनिया हमका लाइन देत है। हाँ, सही कहा था, ये बारे कि हमार सड़ुआइनिया नीक सुख नाही, तोका अंधरन का लाइन देबे करी काहे ना। का, देखहिन में आंधर रही, बाकी और सब कुछ तो टकाटक का है। हाँ, हाँ, ठीक है, जानी जितना टकाटक है। उमेश। हाँ। बगीवा के क्या यार? अरे यार, बगीवा हमरे दादा के यार। का सो उमेश, अंधरा कहाँ लेके जाता है? अरे यार, तू ही का तो लगता ही रहे, तू कहाँ रहा अबे तक? का? कहाँ रहा? कहाँ रहे? हाँ। जात ही गंजी खोदा है। गंजी कहाँ बोए है? का कहा? गंजिया कहाँ बोए है? हमरे बाबू खेतवा में बोए हैं। अरे यार, ई बहिरवा काहे इतना चिल्लात है उमेश? अरे यार, ई बहिरा तो हबे है, जैसे अपना नहीं सुनत वैसे जानत है, हमहू सब नहीं। अरे हमका सब सुनात है यार, एका बता। अच्छा सुन। एका बता दे, बाटी चोखा बनावे चलेगा। चलता ही बाटी चोखा बनावा है। कहाँ खटिया बिछाई है? ससुर बहिरा, खटिया नहीं, बाटी चोखा। चोखा? हाँ, बाटी गोलकई। अच्छा, चला। चला, हाँ। ई बहिरा का यार न लइ चलते नहीं, सब काम हो चौपट बार सुनते नहीं यहाँ यार उमेश, एका लइ चलो, मंगौबा कुछ लाई कुछ। चला ठीक है, कल लइ चला सारे का भाई, एक ठे बता देता ही ना। हाँ। सब जने का सुन बे बहिरा। हाँ। तो जा भाटा लेके आओ। का? भाटा बे। ठीक है, लेके आवत ही। ए अनहरा। हाँ। तो जा आलू खोद लाए हमरे खेते से। चला ठीक है, खोद लावत। अब हम चलता ही आगी सुलगावे हुआ। सुलगावा, हम जाते ही। हाँ। कहानी कहती है खेतवा हो। अरे टिबिलिया कहती बे। ठीक है, जाते टिबिलिया। ठीक है, जा, हम चलता ही देखी बनाई। अरे तो हम झांकरवा में कहाँ जात रहे अंधरा? झांकर मुँह जाते, टिबिली मुँह जाते। अरे यार झांकर है, पियर है, नेमुआ गई हम उड़ जा। अच्छा है। हाँ। चला ठीक है। अब चलता ही सुलगावा यार। हाँ, तू सुलगावा, हम लेके आवत। ई आलू लावे भेज दीस खेतवा में उमेशवा यार। ज्यादा आलू ये कि नान नान आलू रहन यार, का बताई। कहे है बगीवा में आवे क्या है, का जी सही जात ही रस्तवा कि गलत है। बगीवा पहुँचब कि ना पहुँचब हम। अरे राम हो, टूट गया। अरे रमो हो, कहाँ बा रखा है रास्ता? अरे यार, ई तो बांस बांधे रहे रस्तवा में, का है सब? अब अलुइया पता नहीं कहाँ गए यार। तसलवा तो मिल गया, अलुइया है ना? अलुइया यार, एक आध दू ठी गायब ही है। उमेश! कहाँ है यार, ई बगिया में कुछ समझ में नहीं आवत है। अलुइया मिल जात है। अरे हाँ यार, मिल तो गए अलुइया। एक तो ई सारा अंधरा का जानी कहाँ से चिल्लात है, उमेश, उमेश। अरे यार, बहुत तेज लागा है। उमेश! उमेश! अरे आओ बे अंधरा, ऐसे सीधा चला आओ। अरे ऐसे कैसे सीधा चलाई? देखात तो सीधा ना चलाई तो लगा जो। अरे अपने निकुना के सोझे आओ। आवत ही, देखा कतौ गड़बड़ होत नहीं यार रस्तों में। नहीं, आओ सीधे आओ। हाँ। या नहीं तबे बहुत तेज लाग है ठंडी में भैया हमरे। आई गया नरक पकड़ ली, नहीं पता लाग गिया, गिया चढ़ बैठे। आ गया का हो? हाँ, हाँ। अरे यार, पहले चलाया होते एक जगह ढनंग एक नहीं। अरे तो हमका बताओ रहा, बैठ जाई ठाई। बैठ जाई? हाँ, अब आगी बारे ताप ले, जवान होबे ना। हाँ, बारे है। अरे यार, हमोर बे अंधरा। अच्छा, हमू है। हाँ। हाँ। एक जने है बहिरा ससुर, उनका भेजे भांटा लइके आवे का, तो भांटा नहीं लइके आए पावत है। इतनी देर में अन्हरू लइके आए हैं आलू, लावा डाय दे, तब तक बहिरा आवे। तू यार हमार बेइज्जती करता उमेश। अरे यार, देखत तो वहाँ, अब उनका बहिरा राम का भेजे कि जा भांटा लइके आओ जल्दी, तो वो का तुहू से गइताल है। अरे यार, उनका दिखा, हमका तो दिखाबो नहीं, तबो कदो ठेयावत, ठेयावत गए, लेके आवत ही आलू। तब फिर, अब वो ससुर अबे बहिरा राम आए नहीं पाए हैं। हाँ, अगिया बरत नहीं है का हो? अरे अगिया में भूंजा, अलुइया डाल दी, भूंजी तो जाई। डावत हा? आओ। चला डाल। जर जात ही। अब की यार मेहरारू से इतना चुराए के लावत ही, ले चली भाई, दई दी। ले, इतना मेहरारू चुराए के लाए भैया। का हो बे? हाँ। यही खातिर कहते ना कि बहिरा के जिन लइ चला यार, कौनो और के पकड़ ले होते, मंगाया आटा लेते सर, उ मंगाया भाटा लेते आटा। अरे यार, अब का बताई, अब कौनो मिलबे नहीं भाई, ये बहिरा सार मिला तो का करी, चला। बता। आटवा ऐसे सनवाई है बहिरवा से। ये अगियो अगियो जलत है कि नहीं जलती है? अरे जलत है हो। जलत ए बहिरा! हाँ? आटा सान डाव बे। का के हाँ? आटा सान डाव बहिरवा। का यार उमेश तू? आगी तो यार बरत क्या है, कहा था आगी। देखिए उमेश। का सही आगी है। बहिरा राम आटा सान डाव। रुका, पाती लेके आवत ही। अरे यार उमेश, तू काहे ओके बहिरवा पीछे परा यार, कहाँ आई? अरे यार, ऐसे कहा था आटा सान डाव, तो कहा अरे रहा दे यार, उ सुन नहीं पावत है, उ जौन करे का कराई द्या। चला ठीक है। लावा, लावा हमका दे, हम सान दी। तू सान लेबे अब ही? हाँ, कहाँ रख्या लावा? अरे अगिया में दी साना, या, ले पकड़। आय। हाँ, ले पानी आटा सान, तब तक आलू खोदी हम। लावा पानी। ले पानी। लावा। सान। अरे अन्हरा पनिया अगिया में कहाँ डावत है? अगिया में डावत है, तसलिया में डावे यार। तसलिया कहाँ? ए बे बहिरवा। आ? जा पाती लेके आ, अलुइया नहीं भया है अबे। का? अबे ससुर, ये पतिया जा लेके आओ और। और? हाँ। रखा जात है। उमेश? हाँ। अरे यार, लागत पनिया ज्यादा डाल दे का है, मैं यार, अटवा गील हो गया। अरे भगवान, एक बहिरा सार, एक आंधर, दोनों हमका एकदम क्या घवाइल है। अरे यार, अब का ई सार देखा था, आटा सारी माठा घोट डा, ई सार देखा था। अरे सारे बहिरा, एक काम करा, तू अन्हरू बहिरू, दू जने बना ले, खा ले, हम जात ही। यार, कहाँ जाता? अरे तू खा अंधार बहिर दू जने, हम ना कहाँ जाता? अरे हम लिया चला। ए, कहाँ गए बे? अरे यार, अगिया में तो टाप दे काम। अब कहाँ जाई यार? बहिरवा, ए बहिरवा, कहाँ गए सारे सब छोड़ छाड़ के हमका? एहमू जाई अब हम यार। ए बहिरवा, बहिरवा, कहाँ गए यार ई? बहिरा! ए बहिरवा! कौन बे अन्हरा? का बा बे? आगे सारे ऊ खिलौना है। खिलौना है? हाँ। सब बना बना के हमें खोए जाए रहा। का बा, पार्टिया होई के का? अबे अटवा गील होई गयो। अरे अन्हरू हरा बहिरू, अब तो करेक्टर से बाहर निकरबे, तनी के कुछ बोलबे? अरे हाँ यार, अबे तक हम करेक्टर में घुसा रहे, अब निकल आए। ए भैया। का हो? का बा? अंधरवा का दिखाए लाग का? अब बहिरवा का सुनाई तो लाग ना अब। हाँ, हाँ। तो अब करेक्टर के बाहर आएगा। अब सुनाई? हाँ, तेल डाए। तेल डाले ना? हाँ, बोल, बोला, बोला, बोला। ए भैया, हमार चैनल सब्सक्राइब करा, हमार वीडियो देखा, अच्छी अच्छी कॉमेडी दीत है हम सब। या देखा था, बहुत नंबर एक कॉमेडियन है, सबसे ज्यादा तो आए यहाँ, बहुत जबरदस्त कॉमेडी। लाइक करें और सब्सक्राइब करें भैया, और फुल एंजॉय लें वीडियो को हमारे। आप सबकी कृपा से आगे बढ़ावें हमका सबका। आलू डाए रहे, गदेल खाता है। हाँ बे, ई तो अलुइया सही में गदेलवा खाता है। हाँ। बस कर, अब करेक्टर में जिन घुस जा। चला। धन्यवाद भैया जी, आप लोग हमारी वीडियो को देखिए। Bye bye.